हाँ तो चाचा जी, हमें एक बात आप ये बता दीजिए कि आपका लड़का करता क्या है? देखा, मन कोनो बुरा माने वाली बात ना बाटे। जब हम अपने बिटिया के शादी तोहरे लड़का के साथ करत बाटी, तो भाई देखा, ई सब बात पूछे बहुत जरूरी बा कि लड़का कोनो नौकरी करत है या फिर कोनो बिजनेस पानी करत है, का करत है? अरे यार, तू तो बहुत बौरहा आदमी हो यार। माने तू घरे से लड़का देखे निकला बाटे कि हंसी मजाक करे निकला बाटे? अबे 20 दिन पहले राहुल गांधी भैया गारंटी लिहेन और कहेन कि 8500 रुपया खटाखट, खटाखट, खटाखट खाता में भेजे के। अबे सालाना 1 लाख रुपया हमरे लड़का के महतारी के मिले और मोदी भैया तो कहिन हैं कि महीना में 2000 रुपया देइहैं और राशन पानी तो महीना के देते ही हैं, 25 किलो, 30 किलो मिलत बाटे। अरे हम जब कहत बाटी खाए पिए के इतना आजादी हमरे घरे खुदे बाटे तो का फायदा बाटे कमाए धमाए? अरे तोहार लड़की आए हमरे घरे खाली खाबे पियब करे कि और कुछ करे? अरे चिरौजी लाल भैया, तनिक बात समझे के कोशिश करा करा। देखा भाई, हमार बात अगर तुहें बुरा लागे तो भाई का तनिक सहा, जौन सच्चाई बाटे उहे हम तोहसे कहत बाटी। आखिर देखा, जब बिजली राशन पानी पूरा का पूरा फ्री होइन जाए तो आखिर लड़का का करे कमाए के, तुहिन बतावा। खाए पिए के इतना आजादी खुदे बाटे ई सरकार में, तब का फायदा बा काम धंधा करे? अरे बात के तनिक समझे के कोशिश करा प्रधान जी। अरे चिरौजी भैया के कहे के मतलब बाटे, लड़का के अंदर कोनो कला रहे चाही काम धंधा के, ताकि बाद में अगर ई सरकार ई राशन पानी नाहू दे, तब वो कमाए खाई सके ताकि अपने मर्जी से। देखा प्रधान जी, जब इन अपने लड़की के तोहरे लड़का के लाए करत बाटन, तब ई सब बात पूछे बहुत जरूरी है। अरे हम कहत बाटी, अगर लड़का कुछ न करे, अगर दिन भर घरे रहे, तब वो खाली घूमे दिन भर और घूम घूम आए, लड़की के खाली घरे परेशान करे। यही के मारे प्रधान जी, हमका बताओ कि लड़का तोहार का करत है, मतलब कोनो काम धंधा करत है, कोनो नौकरी चाकरी करत है कि नाय? माने यार, हम ऐसे बैठा बाटी तो हमके तो लोग एकदम हल्के में लेहे बाटा का? अरे 80 बीघा जमीन बाटे हमरे, यही जान ले। और रही बात हमरे लड़का के, अरे हमरे लड़का जान ले कि नेतागिरी में ई बार उतरा रहा और सरकार के साथ साथ ओकर बहुत अच्छा खासा पहुंच बाटे, ये जान ले। अगर गांव में जान ले कि केहू का अगर कोनो काम अटका रहत है तो हमरे लड़कवे से कहत हैं, ओकर इतनी पहुंच बाटे ना, चाहे जौन काम तोहार बझा रहे, पूरा के पूरा काम करवा देत है। ई जान ला, हमरे जिला के जौन सांसद बाटेन, उन्हन को साथे साथे रहत है, और जहाँ भी कोनो रैली रहत है उनकर, सबसे साथे वही रहत है। जान ला कि हमार लड़का उनकर सबसे खास चेला हवे। यही जान ला, टेंट से लेके चौकी पूरा बिछवावे, थाना से लेके कोर्ट कचहरी, हर जगह ओकर बहुत ज्यादा पहुँच बाटे। कोनो मैटर अगर गड़बड़ान रहे, हमार लड़का चला जाए तो तुरंत काम हो जात है। अरे हाँ भैया, प्रधान जी एकदम सही कहत बाटन। अब की दइया लोकसभा चुनाव में न इनका लड़का जान ले कि ये 2 महीना लगातार फॉर्च्यूनर पे बैठ के घूमा है। अरे केकरे इतना औकात बाटे आज के जमाने में कि फॉर्च्यूनर पे बैठ के घूम जाए, बतावा तुहिन लोग। अरे हम त बतावत बाटी, इही मस्किनवा बजरवा में पाँच मिला त इनकरे लड़कवा के ना गिराए गिराए मारे नहीं नेतागिरी वाले मैटर में। अरे जब से मार खास ना तब तो और फेमस हो गवा। अरे हो, अरे ओकर तो वीडियो ना फेसबुका पे आवत है। अरे यही जान ले चिरौजी भैया, अरे इनका लड़का तबे खाली मारे खाए रहा, ये जान ले कि जौने दिन अगर तनिक कस के मार खा लिया, गोड़ हाथ टूट जाए ना, वो दिन देख ले और वायरल हो जाए, फेसबुके पे और यूट्यूब पे हर जगह वायरल हो जाए। ओके तो आदमी दूरिये से देख के जान जाइए, अरे ये तो भैया नेतागिरी में उतरा रहे। बतावत बाटी उनकर वीडियो बड़ा दूरी दूरी तक वायरल हो जाता राजू। अरे भैया, बड़ा ही उज्जवल भविष्य है इनकरे लड़का के। यही के मारे हम कहत बाटी आँख मून के शादी कई दे, कोनो दिक्कत नाही बाटी लड़का के अंदर। और रही बात खाए पिए के, देखा भैया, खाए पिए के कोनो दिक्कत होई ना। राहुल गांधी भैया हबे किहन, मोदी भैया हबे किहन, सब लोग खुदे चावल अनाज दे दे घर भरे बाटेन, का दिक्कत होए? अरे भैया, चावल अनाज तो मान ला, ई सब इनकरे घरे में भरेन बाटे। और रही बात पैसा कौड़ी के, पैसा कौड़ी के तो कमी थोड़ी ना बाटे। अरे थाना में, कचहरी में दलाली तो नंबर एक करत है, और दलाल लोग के पास पैसा के कमी कहाँ रहत है? जब चाहे तब जाके 25-50 हजार रुपये तुरंते गोलियाए लें, यही जान ले। और ई जान ला, उ लड़का के अंदर इतना टैलेंट बाटे ना, अच्छे अच्छे लोग के अपने बात में फंसा लेत है और फंसा के अच्छा खासा पैसा दूह लेत है। यही के मारे कहत बाटी, ज्यादा सोचो विचारो ना, चुप मार से आँख मून के शादी कर दियो। चला भैया, जौन तू लोग बतिया कहत बाटा, तौन तो ठीक है बाटे मान ला, लेकिन हमके ई बतावा, ई दहेज वहेज के का मैटर बाटे, ई सब बतिया बता देता तो ठीक है रहत। देखा भैया चिरौजी लाल, हम कहत बाटी, ई दहेज वहेज वाला जौन मैटर बाटे ना, जैसे हमार लड़का तो ऑपरेशन से पैदा भा रहा, ऑपरेशन से जब से पैदा भवा है, आज तक लेके वो 21 साल के हो गवा बा। अगर उतने में अगर 5 परसेंट अगर ब्याज जोड़बे, तो 18, 18.5 लाख रुपया बनी। तो ये काम करा, हमके 18.5 लाख रुपया नगद दे दे और एक चार पहिया गाड़ी दे दे। ओकरे बाद हमके एक फूटी कौड़ी ना देबा चले, ओकरे बाद तोहार जौन इच्छा बाटे, कूलर, पंखा, फ्रिज, ई सब देख रहे तो दे दिहा अपन। देखा भैया चिरौजी लाल, अरे 80 बीघा जमीन बाटे इनकरे पास और इनकरे इकलौता लड़का बाटे एक है। अब भाई देखा, इतना तो बनबे करे इनकरे लिए। अच्छा, तू लोग हमके ई बतावत जा कि नेताजी से मुलाकात कब होई? अरे, कम से कम उनका शरीर काठी उठी देख ली कि हमरे लड़की के लाए बाटन कि नाय, तब वही हिसाब से अपन डेट तारीख तब फाइनल करी हम। देखा भइया, अगर उनसे मिले के होई, तब तोहें 7 बजे सुबेरहा आवे के पड़े। काहे से कि हम सुबेरहा 7 बजे निकल जात हन, चला जात हन मस्किनवा बाजार में, छोला समोसा नेताजी के साथ खात हन और जात हन थाना में दलाली करत हन, वहूँ मुर्गा उर्गा पाई जात हन। अब यही सब के चक्कर में रहत हन, खा पी के आपन आवत हन 8 बजे। यही के मारे कहत बाटे, अगर उनसे मुलाकात करे के होई तोहें कि त 8 बजे राती के आवा, ना 7 बजे सुबेरहा ही आवा, तब मिल पइहें नेताजी। चला ठीक बाटे भइया, लेकिन लड़कवा के देखे बहुत जरूरी बाटे। चला हम लोग जब आउब तब फोन कइके आउब, आउब तो वही सुबेरहा ही आउब। हाँ हाँ भइया, चला ठीक बाटे, जब आवे लगा तो एक बार फोन कराए दिहा, ताकि नेताजी के बैठाए रही हम सब। हाँ हाँ, चला ठीक बाटे, चला अब चलत बाटी हम।